चल जल्दी, जल्दी। चलता ना। अरे राम हो। अरे। कहत रहे तोहका एक लुगल्ली पहिन ले तो भल्ले गिरिया। अरे पागल ना, धोतिया छूट गई है। धोती लपेटत हन। अब चलबा हुआँ माई मार डाले। चल जल्दी है भाई। चला। का चाची बाटू? हे चाची, बहरवा निकला। पता न काउ करता है। चाची? काउ है, का चापे चली जात हो घरा में और कैसे हकड़त हो इतना? हाँ, सोवत हूँ, देखत ना यही। हाँ, तो सोई ना का? तो इतना जाए बोला, हमार मुँह पिराए लाग। तो का करे मुँह पिराए लाग, जिन बोलावा। जा खाना निकाल के लावा। ले ना सकतू का? तू दे ना सकतू का? ना दे सके तब त कहत ही, तोके सक बनक देबो करी, फिर लगे थरिया परोसी, तब खात जाबा, तोर संग नटइम कहा ऐसे डाई दे तब खाबू। हाँ, डाइन दा। हाँ, तो ले लेबू खाना, छोट ना हो जाबू। दे देबू, बड़ी ना हो जाबू। जबान जिन लड़ाओ, ठीक है, कैची तरह। तू जिन लगावा, अबे ज्यादा ही मम्मी से बतावत ही। जा, तोरे मम्मी पापा के डरात ना यही, समझू, देख लेबे, बड़ा तोप ना भैन ले जइही। अबे तोके धई कुछ ही ना, तब पता चले। तोरे मम्मी, तोरे पापा के ना हम कुछ देब खुदे और साथ में तोहू के। हाँ, ज्यादा जिन बोल, खाना ना देता हूँ रे, रुको बतावत ही। जा बताई, डरात नहीं, जा तू। हाँ, जात ही ना, जा तू अपने घर में, हटा। मम्मी, पहले तो झाड़ू रख, बैठ। का भा बिटिये? पहले बैठे। बतावा का भा? अच्छा, चल, जौन है ना, मैं खाना नाई दिहे। तो निकाल के खाई ले हो तू बिटिया, नाई दिहिन ना? निकाल के काउ खा ले हो तू, हमसे झगड़ा करता है। नाही तो झगड़ा करत हन, चाची हिन बोलत हन, तू जिन बोले हो, तू ना अपन निकाल के खाए लेके चाही। झगड़ा करत हन मम्मी, तई जनबे करत ही, हम इतने दिन से खाना ना निकालती, अब आज कैसे निकाली? नाही तो अपन निकाल, तू ऐसे सीख ला अपन निकाले खाना वाना कैसे निकाल जात है ना। ढेर के निकल जात, अब चाची चर्च रही हैं, बोली हैं, तो पूछ चाची से, पूछ ले तू, यह इतना लेत ही तो ढेर कैसे निकल जात ना। ओ सोवत रही जब गए हम। जगाए लिहे हो तू। जगाए रहे, हमसे झगड़ा करता है। नाही झगड़ा न करी, जा प्यार से मांगबू देही खाना। प्यार से मांगे रहे, चला हमसे झगड़ा करिन, तू हमसे, तू ना, हमसे झगड़ा नाही बिटिया, झगड़ा उगड़ा नाही कही जाते, जवन है, का कही जाते? नाही, हम झगड़ा उगड़ा ना करे जे, अब लड़के के विषय में का नाही। तब हम जाते बाबू से बोल के, तू रहे तो कुछ करे, बाबू जाते ही बोले हम। जा बोल दे बिटिया, हम झगड़ा उगड़ा ना करे जाबे। हाँ, जिन करा झगड़ा। ससुर कहीं मंगनी टेंगारी दे दे ना, तो एका निपोर के धाई देई है। देखा, पूरा मुड़ के बाटइ है, इहाँ तक एक बाँस नाहीं कटत बाटइ, खूँटा बनावे के रहा है। अब आवे के ले जाए, खाली माँग के ले चले ही, बाबू दे दे, चाचा दे दे, सहूर नाहीं। बाबू हो। का हुआ है? चाचा ला हमें खाना ना देता है। काहे ना देता है खाना? कातन जाली काल अपने हाथे गोड़े सर सोवत हन। अब है सोवाऊ बेन का, यही नहीं है, जवन है पहरा देहे बाटे रतिये भे, शाम के 4 बजे तो है, अबे तक सोवत ही ने। बस मेकअप लगावे कही दे, बहुत मस्त से लगाए के सोए जाई हैं। अब तो खाना काहे ना दे सब? बिटिया हमार जाई खाना निकाल खाई हो, छोट भरे के बाटा ही है, दे ना पाइन। का तैन अपने हाथे से निकाल दे, छोट ना होई जाबू, निकाल लेबू। ज्यादा जबान चले लाग बाटे इनका, खेत देवे चली है, नैहर में पड़ी रही हैं, हरामखोर दुष्ट कतहूँ के। खाना वाना नाहीं देता है इनका, तैन जा अपने बाबू के चाहे माई के बुलाई के लाओ, कुछ उखाड़ ना लेई हैं। सहूर ना खाना बनावे के, नून तेज हो जाए कभौ, कभौ पानी ज्यादा हो जाए, ये कुल बा, बनाई है ना, खाना ना देता ही ने। चल देखी, बताए थे इनका हमसे हम। झगड़ा करत रहे, चला तुमहू झगड़ा करा। अब्बा तो इनका मारब ना, खून फेंक देही दुकरवा से। और वही घर में सोवत ही। सोवाओ बे इनका हो, आई सोवइये। चला बाबू, जल्दी चला। चल तो। चला। चल। यही सोवत ही। बुलाओ को, बुलाओ, बुलाओ, बहरे आवे। हे चाचा ला निकले बहरे, हे चाचा लिया। निकाल दो। सोवाए थे इनका हम। अब देखा सुसुआत है, निकल आए तो बड़की तोरत बा। करे हे, हे, चिचियाओ जिन कहा तई है। बिटी के हमरे खाना काहे ना दी तई? अरे तहार बिटिया है तक गदेला ना हो, आज पैदा ना भई, यही समझा, खाना ले सका थी, समझा? हमार फूल एस बिटिया बाटे, जाए खाना ले हो, हाथ करिए न हो जाए कर। अरे जैसे भट्ठा पर को लागत हिन करिया ही हो। सटा जिन हमरे लगे, समझो। अब हमारा गन्ना हो रहा ना, चलें जाओ, बड़े खुश होई हैं। ज्यादा कांची की तरह जबान जिन चलावा, मेहरारू हमार सीधी बाटे, बोलत नहीं, सोचत हम सीधा ही है, हमसे जाए नहीं पाबू तू लड़ाई में। ए, कलुटू, ए, तार मेहरारू ना आए बोले, जौन तू चला आए, नटाई फारे। हमार मेहरारू ना बोल पावत, बोल के ना तोहरी नहीं, हम बोलब मेहरारू कोरी से। हाँ, तू मेहरारू बन गया है ना? और का? चला गाँव में झगड़ा करे। काहे गाँव में करी? तै खुदे यही झगड़ालू वही है, कंकाइन नहीं तो खाना नहीं देतन बिटिया को। तै झगड़ालू, तोर बिटिया झगड़ालू, तोर मेहरारू झगड़ालू। हाँ, कि रहिया तो ये का करे आई है? अब भिलभिलाहू ना मारब, चला जाब। हे बाबू, सुनत है, अपने घरे घरे में ना लुगत तरे ऐसे खा लेथिन एक एक कढ़ैया खाना। ज्यादा दिमाग ना हे, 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 कहा तई बिटिया छू जिन हमरे, दुष्ट कतहूँ के। नहीं तो का उखाड़ लेबा, का उखाड़ लेबा हमर? हमसे ना लागे कि रहियो। अरे हे कि रहू। आई यही नहीं। हाँ, आई हन है। आई है। खाना ना देता है, नो? लगाई बस सोवे कर दे होई गया इनका। करे कौनो जून है सोवे 4 बजवा? अरे हे ना रिगाड़ू, हम बने के रखबो कर तो कसे के लगे थरिये दे, लगे पानी दे, कहा तो ना लगा नटई ठूस दे खाना तब खाए, तब ते ठूस दिन खाली बना के दे दे, सहूर बाटे खाना बनावे के, कबो नमक तेज कर दी, कबो पानी तेज। का? नान बने छोड़ का ले ले, का चाप ले था, अड़ाई अबे। चापब ना? भूख लगे, चापब ना? तो कम भरे, एक रोटी और लेके आओ, एक रोटी और लेके आओ। तू केतना रोटी खात हू, जान बोलता हू। अब हाँ, ज्यादा ना बोलबू, जबर जबर। टिपिर टिपिर बोले जाता है ना, लिपस्टिक मेकअप तो हरदम खतम हो जात है ना, चली जात है खरीदे बाजारे में ला जाते। तोर बाप लाई देत है। हे, हे, बिटिया समरे कहत है ना, अब सहूर नाई बाटई है, ढंग से रहवा करा। हाँ तो ना, एमे घूंघट में मत है, एसी कूलर लगा होत, फ्रिज उरिज ना, तब ठीक रहत। दुष्ट कतहूँ के, बिटिया के अगर आइंदा बोलू तो हमसे बुरा केहू होए ना। कल उठू तब सुन लगे जाए, तोरे मरचा लागत ज्यादा पर पर तहर मोह ना, तो ना अलगाई दे। हम ना बने खियाई पाओ केहू के। तू मालकिन हऊ है घरे के, अलगाई दे। नहीं, केहू मालकिन है। बाबू माई के आवे दे, देखा तोके मार खेदवाई थे हम। तोरे बाबू, तोरे माई, तोरे मेहरी, तोरे बिटिंग ना सबके हम खेद देबे, जनता ना आवे। हाँ, अरे हरहाट तहबे के हो। अबे जनता नहीं, नहीं घरे ना, हमारे राज चलत रहा, ससुर हमारे राज चले। चलवाओ तहार राज हम। खेदवाने दे एक दिन तो नहीं बने खाई ले, नहीं बने तो चूल्हा ऐसे परे रहत है। पर ना बनाबू, मेहरारू हमार खेते बाड़ी करत है तो ओका खाना बनावे के पड़े। का करे बनाई? अब हम अपन अकेले बनाई, खाए लेबे, देखी कैसे आवत है। बनवा तो खियावा, खा। पूरा जौन सब्जी तरकारी अब ना पूरा ले ले, अपने मम्मी के घर हम समझो। अपने मम्मी के घर हम समझो। बिटिया ओकरे लगे जे रहना, तो साहू तुहू सीख लेबू। मार देबे का? छोजिन कहते हम माई, हाँ। दोस्त कहता हूँ के, भाग यहाँ से, कुकुर कहता हूँ के। डरा नहीं कर गेंडो। भाग यहाँ से, चल बेटी यहाँ से, चल। भाई, ये काम मत दे दे। ए भौजी, भौजी। का हो छोटकऊ? रुकी रे, आबू तोरे कुछ दिखात उखात है कि नहीं? नाही, बतावा का भा? बाल्टा भारी के बाटे, तू तबो चलावत हो खान की, यहू ऐसे तो पता न कथा धुन व्यस्त हो एकदम। देखे ना आए छोटकऊ भर के बा, ऐसे चलावत रहे है, चलौते रहिए। कहा तही? कहा? हम जात रहे बाजार, कुछ साग सब्जी लेके आओ कि नहीं आए? का जाने छोटकऊ, वो अपने छोटकी भौजी से पूछे होते, खाना वाना नहीं बनावत हिन ना, तो बताई साग भाजी ले आओ एक बा कि नहीं आए। अरे तोहका नाहीं पता का लावे का नहीं? नाहीं छोटकऊ, हमका नाहीं पता है, हम जाइत नाहीं किचन उचन में ने। हाँ। हम बाहरे ओहरे अपन करत रहे थे, खाना वाना नहीं बनावत हिन। चला ठीक बात सही है। हाँ। अच्छा तू कुछ खात हो तुम ना, चाट चाउमीन उन? नाहीं छोटकऊ, चाट चाउमीन नाहीं खाए जवन है। खात हो बताओ, लेत आओ, हम जाता ही। नाहीं लई होई आया जिन। अरे अपन नैहरों में तो खात रही होबू। हुआँ खात रहे छोटकऊ, हियाँ कुछ खाई तो इतना है। अरे हम जान दे, जौन नैहर में लड़की रहत, उन्हन बहुत लभक्कर होत हिन, उन्हन जान दे, फुलकी उलकी कुल खात हिन रोडवा पे जाए जाए। नाहीं जानत छोटकऊ, जब ससुरे में आ जात हिन ना, तो थोड़ा संभल के रहे के परत है। हाँ। हाँ, यही बदे। चला ठीक है, रहाई दे, ज्यादा पूछ ले पर उनसी हैं। हाँ, जा छोटकी भौजी से अपने पूछे, का लइया कहे, का नाहीं बताई हो। अरे आराम कर ले, कहे इतना खटत हो एकदम। अरे छोटकऊ चलता ही, अबहीं आराम करी थे, थक नाहीं जाता ही। चला ठीक है, जाते हैं, उनसे पूछ ले भाई। हाँ ठीक बा, चला देखा। आज इनका सक चपउबई, आवे दे, आवे दे, आज अघवाए देबे, इनका सक नटई भर जाए, अघाए जइहीं। का भौजी के बकबा बकबा करता हो तू? वो देखत रहे कब चोर कटऊ आवत हन। कहाँ ते ही? सब्जी उब्जी कुछ लाउक नाहीं? हाँ, लावक बा ना, जहर लावक बाटे, लाइक they दे, सबके बने दे दे ना, सब खाए के जोने अघाए के जाए। काहे भौजी अस तू बोलता हूँ? ते और कैसे बोली? और कैसे बोली? अरे अपने घरे वाले जहर और खिए, गाँव वाले खिए जे जहर वहर। हाँ, गाँव वाले हमार कुछ उखाड़े नाहीं हैं, तू ही से बिगाड़े हा, तो कैसे जहर खिया के मार डारब। हमें काहे मार डालू, हमें सबके? हमें काहे मार डालबू? ऐसे पूछता जैसे कुछ जनबे नहीं करता। अच्छा का भा? तोरे बेटवा भा। हैं? तोरे बेटवा भा। हमार शादी फादी भवा नहीं, कहाँ हमार बेटवा हो जाए? हाँ, तो तब का उसे तिखाड़त हा? तब के गुस्सा ना उतना कहा तू जहर हो लावो खिया दी मर जा सब। अरे जवन तार भैया और भौजी हन है, हम उनका से एक बने के देता हुआ ही लगे दे, उनकर बेटी का आज खाना ना दे है ना, उनकर मन से दो आज लड़त हो, उनकर मेहरारू ना आई लड़ाई हो, आई लड़ाई हो मेहरारू बन के। अरे तो जा उनकर मेहरारू से कहा ना, तो का उनका कहत हूँ? ज्यादा तोर मरचा लागत हो ना, मैं तो कहीं हम धोंगर देबै। अच्छा बताओ, का लेके आवे के बताओ, हम कुल मगज मारी नाहीं सुनीत। जहर लागो कह दे, बताए तो पगलई है का, हाफ मेंढा या का, एकदम। जहर ना मिलत बाजार उजार में। तो निकल ला, निकल ला, नाहीं तो भाई का थबड़ियाई देबे। कुछ ना लेके आउब तब? जो तोहर जवन मन का उहे लेते आया, पगलवाए रहत हन एकदम। ओ आई हन जवन मेहरारू बन के लड़ई ना जाते, उनकर मेहरारू के बतौबे, अब बहुत सीधी संस्कारी बनत हन। हे दीदी, ला, हे रुक जा, आज को भागी जाता जैसे लंगक डाइन भई हो। का भा हो? का भा हो? ऐसे बोलता जैसे रात को जानता ही ना ये है। नाही, हम तो कुछ नाही जानत ही, काहे लड़त हू तू? काहे लड़त ही? जौन अपने मनसेधू के भेजे रहू हो, लड़त रहा हमसे चढ़ चढ़। काहे के लड़त रहे न, तू कुछ नाही कहू हो? हम तो कुछ नाही बोले, जान तू बहुत सीधी है। सीधी नाही, देखत है पिकिर पिकिर बोलत रहत हू हरदम। हाँ, नाही सीधी, का कइ लेबू समझो? काउ न कइ लेब जब अबे जनतू नाही, हमका बताइ देत ही। तुहू नाही जनतू हमका। तुहू नाही जनतू हमको, तो जनबे करी थी समझो। जेहन से नाही तेहन से लड़त रही हैं। एहन से रात, एहन से लड़त रही, से ता सहूर बा। का भा? का भा, अपने मनसेधू का करे भेजे रहो लड़े खातिर? हम भेजे ओजे नाही रहे केहू के लड़े के ताई। लड़े ना भेजे रहे। हमसे बुरा होए ना केहू, हम मार ओर देबे केहू के भी। नाही मारा ओरा जिन छोटका, शांति से रहा। हाँ, तार बिटियो बटी चिबिल्ली के ना मुँह के गोदी नटई चाप देब। नाही बिटियो उटियो के मारे के नाही, काहे बिटियो के मारबू? बिटिया के साथे साथे ना तोहू के मार डारब। ऐसन तो नाही है छोटका, तू सब हाँ, डरात ना ये समझो क्या हो गए? आज तो सब बात को बोलबो, डरात ना यही। आ ये बतावा हो, चबल ला ऐसे। हे, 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 कैसे लड़त हऊ एनसी? कैसे लड़त हऊ एनसी? मलकिन ना होई गई हऊ। तो मलकिन ना है गा, काहे के लड़त हऊ? ना टाई ना फरबो हमसे। ज्यादा जिन बोला समझो। कि चुकोटे थे रे? लड़ा जिन बिटिया, लड़ा जिन। लड़ा जिन। जैसे अपना लड़त हो, अपने बिटिया को रोकत हो, सोचत हो हमार बिटिया ना जानत, तू इतना लड़त हो। कहाँ खाना मांगत हईन, खाना दई दे के रहा, हमें लड़ाई वाली बात ही नहीं है। हम ना देबे, इतना बड़ी हो गई, ले ले कर आई। तू इतनी बड़ी हो गई, उतना नहीं पाऊ तू। चढ़ा जिन ऊपर ना, चढ़ बैठब। तू चढ़ा जिन। हाँ, चढ़ा जिन। खड़ा है। अबे फिलफिलाना मारा भी एक झापड़। जो झगड़ा करता हूँ मम्मी से ना, बे चलते ही बाबू से बतावत। जा अपने बाबू से बता, चाहे माँ से बता, डरात ना यही। हे देखा छोटका, ज्यादा लड़ाई के ना चाहे, लड़ा उड़ा जिन। गाचर गाचर जिन कर तो हम बहुत देख ले है। हाँ, ज्यादा ही बोलाए के लावत है। अरे जा तू ना। और तू ज्यादा जिन बोले ना तो हाथ पार कर देबे हम। काहे का? काहे का? आवे दे, आवे तोहर मनसेधू क देख लेबे, आवे दे। अरे बाबू हो, अरे बाबू हो। का भा रे? अरे माई हो। का भा? अरे चाचा लिए ना, माई से लड़त बा। ई डाइनिया हमरे मेहरारू खाए ले जाए, इतना सीधी साधी मेहरारू हमार का करे लड़ी ब्या है? पता नहीं माई को डाव जात रहे ना तब लड़ी बे। हिये तू खूंटा गाड़े बैठे है ना, हुआ माई गाड़े के पारे, चला जल्दी आई हैं। डाइनिया हमरे मेहरारू बिना खाए करे चैन नाई बाटे हरामखोर के। अबे समझाई क्या है, मारत बाटे मेहरारू खाने लड़ी बाटे ये। अब चलबा बकवास करबा। चल, चल जल्दी देखी तो। चल जल्दी, जल्दी। चल, चल ना। अरे राम हो। अरे। कहत रहे तो का एक लुगल्ली पहिन ले तो भल्ले गिरिया। अरे पागल ना, धोतिया छूट गई है। धोती लपेटत हन। अब चलबा हुआ माइक मार डाले। चल जल्दी है भाई। चला। तू अपन ज्यादा हद पार कर दो, डराव ना तो हम बता देता, आज भगवान इधर से उधर हो जाई तब ना डराव। काहे तू इतना बोलत हू छोटका? काहे तू इतना बोलत हू? ते चुप ना लेके भगवान जब नहीं देन बोले खातिर, समझू? ते इतना ना देहन भगवान बोले इतना खातिर। ना देन, तू गूंगा हो ना, तू गूंग बनी रहा, समझू? आज से हमके जिन जाना, बता देता ही। अरे हे, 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 डाइनिया काहे खबरे में रात लड़त ही ताई? का अरे का हो दलिद्दरवा? हमरे मेहरारू खाए ले जाबी डाइनी, जब तक खाए लेबी ना, तो चैन ना तोहरे। हाँ, जब तक हमका ये भगवान न देवे, तब तक चैन ना करके अंडे छुआ। छू जिन कहा था, भतार काटो, कपार फोड़ देता हम। तार बेटी हो जाए, भतार काटो, तार मेहर हो जाए, समझ? तार हो जाबी रे। दोस्त कहता हूँ कि मेहरारू हमार सीधी तू साधी जिन बोला बिटिया, तोका बोले के ना चाही। मेहरारू, तू कहा था बिल्कुल चुप जिन, चुप रहा तू, बस हम बतावत है इनका ना। नहीं के चुप जिन रहा है, कही दे। दोस्त कहता हूँ, मेहरारू हमार सीधी साधी में कभा लड़ाई ना है कि वैसे ही लड़ा थी, हमसे लड़ता है। लड़ब रे, का कह लेबे, लड़ब। कहा था इन्हें मारना, दांत टूट गया था। मार ये ना तो हम डाल दे भाई। से ज्यादा चपर चपर लड़ाई में बस आगे बाटई। हाँ, तो जो कुल कह दे देता है हमका ना। लाज शरम ना है कोढ़ी के। का हुआ है रे? ले। हाँ, अरे जा, यह तो कह क्या है नैहरे में? अब तो ना करब। हर हाथ 50 साल तो घूंघट करे, यो मार देब कपड़े सपड़ अलगाए तो छट हो जाए। हर हाथ कटाऊ घमा, मेहरारू इतना सीधी साधी में हो, मारिए ऐसा खाए जावत है नोच में। हाँ, हाँ, नदी गाड़ू बुढ़ाई जाए, तू आई मेहर बन के लड़ाई हो, टकला में एक बार झर गया पूरा। झराए ना, तोहरा झर जाए। हाँ, तोर झर जाए रे, हमार का करे हाँ, झर जाए, एकदम टकली हो जाबी ताई। आन्हर हो जाबू। तोर मेहरारू टकली हो जाए, तोर बेटी के टकली हो जाए। ताई हो जा रे टकली। अब ज्यादा जबान लड़बू ना, तो खींच लेबै। तोहर जिभियो घींच लेबै। मार देबी। तू कहा तही एकरे डाइनिये के नजर से हटी रहो, कर नाई खाए ले जाए तो कहीं। खाए ले जाके। ओ बो, ओ बो। हरिये कहा तही है। हाँ, हरी तो कहा तही। हम जात ही नैहरे, नदीगाड़ू ही रहा बने खाया अपन। जात ही, जा भाग जेतई, अउबे जिन की कभाऊ में। ए घरे आई जिन। नहीं, अब नदीगाड़ू ना अउबे, अपन मेहर बिटिया लेके रहा, खा तब पता लागे। हमार मेहरारू बनाई, बिटिया बनाई, हमसे खाब रहब। हाँ, नदीगाड़ू तो हर मेहरारू बिटिया तब मेहनत ना लागे बनाई है। हे तेजा भाग हियाँ से। जात ही नैहरे, तारी बिटिया मेहरारू बने दे, अघाये चापल ही ले। जा रे, जा डाइनिंगे जा, तोर काम ना भी है। तय होबे तले दे, तय होबे जान, तोर मेहर हो जाए। ये कहा तही ना, नहाए चले जाइए, चटकाई लियो। तुम जो तो ही। जा। हाँ, जा तो ले ले। तू जानता हूँ, ऐसी बिल्कुल जिन डरावा करा, सीधी बनी रहबू ना, तो ऐसे खा ले जाए तो है। ठीक है, हम उनसे डरात नाई है, जाए दो, गइन तो जाए दे। हाँ, इनका ना भले जाए डाइनी वहीं रहत, नैहरे में ना आवत ना, सुकून रहत है। इनका कुछ दिन न लई आवे तो ठीक रही हैं। अउबे न करही, बाबू माई के आवे दे, नहावन गहन ना आवे दे, इनका बताई थे हम। हरामखोर के। घरे ना नहाए पाएन बाबू ना माई गहन नहावन। चला, जा, जा, कोई डाई के आवा तू। चल, आवा, आवा। चला। का भौजी, कहाँ चलू? जाते तोहर मेहर देखो जो रड़ुए पर आहा है, बियाह शादी कराई देई। हमार मेहर हो, तू जिन देख, हम देख लेब अपन मेहर ओहर। देख लेबे का रस्तो टोका है? अरे, कहाँ जात हो तू रस्तो टोका? जाते तोहर नैहरे। किधर भी तो जाता हूँ। नदीगाड़ू जाते तोहर नैहरे, सुनान नाई बहिरा का? हमारे नैहर का करे जाता हूँ तू? अरे नदीगाड़ू, ये तोहरे मरचे लाग जिसला तोहर नैहर सही सही बाटे। तब कहाँ जाता हूँ? जाते अपने नैहरे। का करे? तोको देखे खातिर किस कहते, तोको जिन करे। अरे मारे। के हम ते मारता ही? रे रियावत जमनी घींच ले भाई, हम जाते ही नैहरे अपने हट जा रास्ता से। नहीं तोको जाए के नहीं भी आज। ऐसा लग तब तार भैया भौजी लड़त रहन, तब का रहा, तब का हम मर गया रहा, तब का नहीं पुर गया रहा। देखा तो मछरी खपड़ोई लेके चला का बनवा पहले। जा अपन मछरी खपड़ोई खाई ले। जाता नहीं। हम ना जाबै, चला तू घरे। भोग जना ते कुछ के बाहर देबै। अरे भाई, भाई जी, हम समझ ले, ना चला। ऐसे भाई पोती देबै। जा, निकला, निकला। ना चलबो? नदीगाड़ू तो काम कई, कई दे, कई दे कहा था ही जाए के। अब तक से बने चपवाई थी, जाता ही।